नहीं मालिक। तुम यहीं पे रुको और मैं निपट के आता हूँ। नहीं मालिक, मैं भी चलूंगा तुम्हारे साथ, वरना ये छाता कौन पकड़ेगा? अरे यार, उधर कहाँ जाओगे तुम, छाते की जरूरत नहीं है। तो सरपंच जी, आपको मच्छर नहीं लगेगा? अरे यार, मच्छर मच्छर कर रहा है, क्या छाता मेरे गांड के नीचे लगाएगा जो हमेशा छाता मेरे पीछे पीछे लेके घूमता रहता है? तो मैं इस छाते का करूं क्या? गांड में डाल ले अपने। जैसी आपकी आज्ञा मालिक। का हो मंगरू, अब का करबा? मालिक, अंदर नहीं जा रहा ये। अबे तू ना एकदम गधा ही रहेगा, मैंने तो मजाक किया था। ऐसा मजाक मत किया करो मालिक, बहुत दर्द होता है। अच्छा तो ठीक है, अब मजाक नहीं करूंगा। अच्छा मैं होके आता हूँ। अरे हसमुख। जी मालिक। आज मेरा बेटा आ रहा है अमेरिका से पढ़ के। अरे मालिक, अपने गांव में स्कूल उस्कूल बंद हो गया क्या, जो अपने बेटे को अमेरिका भेज दिए पढ़ने के लिए? बंदर क्या जाने अदरक का स्वाद। हाँ भाई, हमें क्या पता पढ़ाई लिखाई के बारे में, हम तो जिंदगी भर यही करते चले आ रहे हैं। वो तो बात सही है, लेकिन एक बात सुनो, हमारा बेटा आ रहा है, 1 घंटे में जाके स्टेशन से लेके आओ। ठीक है मालिक। इतना बड़ा स्टेशन है, पता ना मालिक देखाए कि ना देखाए, पता ना कौन रंग है, पता ना कौन रूप है, पता ना का पहिने हैं, पता ना का ओढ़े हैं, समझिन में ना आवत कुछ। गाड़ी वाड़ी चलावे के सहूरे ना है ना, पता ना कौन सरपंच हुए, लइ लइहें इतनी बड़ी गाड़ी, अउ पता ना चलत बा कि ना चलत है, का बा होई कुल लाग वाग है, माँ खैया भाई। स्टेशनवा यही है का? अंदरवा में चली देखी, का पता अंदरवा अंदरवा में, बहरवा केहू देखाते ना है ना, सब अंदरवा में रहत है का हियाँ? Hey, who are you, mister? का कहा? गु? तुहिन खाए लागू, हम काहे खाई? तहार बाप यही सिखाए रहे तू का? यही तू पढ़े गए America? Oh God, I mean, who are you? गु? तू खाए लागू, हम काहे खाई? Oh, shut up! मेरा मतलब तुम कौन हो और मेरे को पहचानते हो क्या? हाँ, हाँ, मैं तुमको जानता हूँ अच्छी तरीका से। मैं सरपंच चालू प्रसाद का इकलौता चमचा हूँ, हसमुख। मैं तुम्हें ले जाने आया हूँ, चलो। Oh, I see. का कहा? एसी? घरा चला, तुका भैंसी क हौदी मिले, जितना मन के उतना नहाया। Oh my God! अरे मैंने बोला कि oh I see, मतलब कि मैं समझ गया कि तुम कौन हो और क्या करने आए हो। काहे को इतना परेशान करता है तुम हमको? अच्छा, तुका यस बोले के रहन ना, कब भस अंग्रेजी भूके यहाँ? Yes bro, अब चलो जल्दी से यहाँ से, नहीं तो तुम मेरे को पागल कर देगा मैन। बहुत पागल इंसान है तुम, बहुत बकाता मेरे को। हे मैन, तुम पैदल काहे को ले चलता है? बैठ के नहीं चलता क्यों? मेरे सरपंच ने बोला था कि मेरा बेटा गाड़ी चला लेता है, तुम पैदल लेकर जाओ। तो ऐसा बोलना था ना, चल। अपना भैया से पैसा उधार ले ला, तोहरा ऊपर न भावे साइकिलिया, राजा जी अब कार ले ला। तोहरा ऊपर न भावे साइकिलिया, राजा जी अब कार ले ला। दादी। हाँ। ओ दादी, बहिरे आओ, नतिवा आई गए। आओ, खड़े खड़े देखा था, गोड़ छुआ दादी के। ये सुखी रहा। भैया, नतिवा आइगा। अच्छा, आइए। हाँ। और बेटा, हमेशा छाता मेरे पीछे लाके खड़ा कर देता है, मेरे गांड में डाल दे छाता। हमेशा बदतमीजी। हसमुख। हाँ मालिक। जाके भैंस नहला के आ और तुम्हारा काम नहीं है, जा। हेलो डैड, कैसे हो? ज्यादा अंग्रेज के चोदा ना बना। आगे पैर छू। अरे ओ हसमुख। हाँ मालिक। बेटा, मैं अभी आ रहा हूँ, गाँव में थोड़ा लफड़ा हो गया है, देख के आता हूँ। ओके डैड, जाओ जाओ। चला। अरे यार, ये अम्ब्रेला मेरे सर से हटाओ ना। मुरैला? कहाँ मुरैला देखात है घर में तू का? ओ शिट, मुरैला नहीं, ये अम्ब्रेला, अम्ब्रेला जो मेरे सर पे छाता लगाए हो, इसको तो हटाओ ना जल्दी। अरे का भा, लगाए रहे दा, कुछ वो थोड़ी ना है ऐसे। क्यों, जब रात में मैं सोने जाऊंगा तो मेरे बिस्तर में भी घुस जाएगा क्या ये छाता लेके? काहे इतना गुस्सात हा? कहाँ रखी है का अब हम? अरे अपनी गांड में डालो, लेकिन मेरे सर पे मत लगाओ मैन। अरे यार, ऐसे ना बोला, सुबेरवा मालिको कह रहे हैं, गुस्सा ना है। तू कहत हा इतना तो एक दाएं और ट्राई कर लेते। मालिक घुसत ना बा, का करी? ओ शिट यार, आर you mad? तुम पागल हो क्या? हट बकचोद। चला घरे, कपड़ा वपड़ा बदला। और का भाई, ट्रेनिया में कोनो दिक्कत उक्कत तो ना भय? नाही, कोनो दिक्कत ना आवे, तू आपन बताओ। बस मस्त है इधर कुल। ऊ के आए? अरे वह धनंजय हुए, अमेरिका से आए हैं, जानते ना उनका तू? वही जौन हमें सतवा पढ़त रहा प्राइमरी। हाँ, हाँ, वही, वही। चल, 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 जल्दी चल। का हो, पहचाने ना? No, who are you? का कहता है? अरे पूछत है के हुआ तू? हाँ, हाँ, भुलाइ गयो, जौन प्राइमरी में पंजीरी खावा जात रहा पन्नी भर भर के। अरे इनका ना पहचानता मालिक, तू कहा जौन तोरे दुइ जने सतवा प्राइमरी में पढ़त रहा, ओकरे बाद में तोहार बाबू तू का भेज दे अमेरिका पढ़े के ताईं। वो नहीं हुआ है, तुसे मिले आवा है। ओ, आई सी। पहचानता ना, ना इनका, हाँ। You Sameer, Sameer. हाँ, यस, यस, समीर है ये। आई सी। ओ ब्रो, कैसे हो? बस बढ़िया है। अब वो नहु से मिला, नहु पढ़त रहे हैं। अच्छा। हेलो ब्रो। ठीक है। ये मैं हुए जौन खिचड़िया के ताईं लड़ैया होइ गया। अच्छा, अच्छा। हाँ। ओ, कितना क्यूटी बॉय है मेरा, देखो इसको। ए, रशियन। चश्मा लगाओ ना सर, क्या नाम है आपका? हाँ, my name is Dhananjay. मुझे पहचानता नहीं ब्रो तुम। चला तोर सबका खेतवा देखाई, गन्नो वन्नो मालिक आवा। वाह, वही बात है। अच्छा, ये सब अपना है क्या? हाँ, सब अपना है। पूरा फील्ड अपना है? पूरा फील्ड अपना है। अच्छा, इतना कमाई करके रखा मेरे बाप ने। वाह बा, गन्नो आपन देख लिया, बड़ा बड़ा भा है। What गन्ना? जैसे गुड़ा बनत वही आ गन्ना। गु? गु ना, गुड़, गुड़ जैसे गुड़ा बनत है। आई सी, गुड़। हाँ। अच्छा। चुसबा? What चुसबा? अरे गन्नवा चुसबा? हाँ, चलो, चलो। ए, ए, पगला गला गया का यस ना यार? हमका देखा है, ऐसे ऐसे छीला जात पहले। हुआँ से ना यार, या हियाँ से, या हियाँ मुँहा ना देखता, हाँ, हियाँ से। आई सी, आई सी। साला स्मेल चुआता, ऐसे लागत कबो पियले के पाएन ना है ना। What? कुछ ना यार, तू आपन काम कर। हुआँ अमेरिका में गन्ना उन्ना ना पावत रहा भैया, का जो नहीं मेल चापत चला जाता है। अरे ब्रो, तुमको नहीं पता, हमारे अमेरिका में बहुत बड़ा बड़ा गन्ना होता है, इतना मोटा मोटा। एक गन्ना ना हमारा आधा अमेरिका चूसता था। तुमको पता नहीं है मैन, तुम पागल है, मैड है। तुका गाना वाना सुनाई कौनो? What गाना? रैप। अच्छा, रैप सॉन्ग। हाँ, केकर सुनाई? एमसी स्टैन के, सनी लियोनी के? हाँ, सनी लियोनी का सुनाओ ना। सनी लियोनी के? हाँ, तुम्हारे यहाँ सनी लियोनी भी रैप करती है। हाँ, सुनाओ ना ब्रो गाना। या, रंडी साला भोसड़ी वाला फालतू बकवास करता रहता है हरदम जब जाता है तो इधर। वाह, वाह, और सुनाओ ना ब्रो। या, ये तो सामने कैमरामैन खड़ा है, ये बहुत वाला भोसड़ी वाला। या, ये कैमरा वाला खड़ा है, भोसड़ी वाला, ये बहुत वीडियो सही नहीं बनाता है, भोसड़ी वाला। या, या। वाह, क्या बात है भाई। ये तो एकदम लगाता है, चश्मा लगाता है, भोसड़ी वाला एकदम लगाता है चश्मा। या, या, वाह, या। क्या गाना गाया तुमने ब्रो, कितना अच्छा गाता तुम मैन, मैं तो तुम्हारा दीवाना हो गया मैन, बहुत अच्छा रैप गाता तुम। सुन ले, हाँ, बढ़िया लाग गनवा। हाँ, अच्छा था, बहुत अच्छा था ब्रो। चलो, चलो। घरे। हे गाइस, अगर वीडियो पसंद आए, वीडियो को लाइक जरूर करना। और चैनल पर नया, चैनल को सब्सक्राइब कर देना। और लोग लाइक करें और कमेंट करें और शेयर भी करें। तो गाइस, एक चीज बताता हूँ कि हम लोग इतना मेहनत करते हैं, ठीक है, आपके वीडियो के लिए हम इतना मेहनत करते हैं, हर एक जगह पे लोकेशन पे जाते हैं, हर एक चीज करते हैं। आज 4 दिन से लगातार रात में सोए नहीं है, सिर्फ 3-3 घंटे हम सो रहे हैं। आप देख सकते हो हमारी आंखों में कितना ज्यादा आपके लिए प्यार नजर आ रहा है। तो गाइस, आँख पूरी लाल हो जा रही है, फिर भी हम मेहनत करते जा रहे हैं। तो आप लोग सपोर्ट करो, जितना आप कर सकते हो सपोर्ट करो, शेयर करो। और बाकी का आप लोग देख ही रहे हो कितना मेहनत कर रहे हैं। आप ज्यादा से ज्यादा आपको हर पांचवें दिन वीडियो देखने को मिलेगी, क्योंकि हम जी जान लगा के मेहनत कर रहे हैं आपके लिए। तो गाइस, चलिए मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, किसी नेक्स्ट टॉपिक के साथ। तब तक के लिए जय हिंद, जय भारत।